और दई दिहेउ काव। अरे हम ई जरूर कहे रहेन कि वही मेर पूरे गांव मा केउ ना हुए, तो आप कुछ दूसर समझ गयो। हम्मै अइबही दई दिहेउ, वतना अइबही केउ नाई है पूरे गांव में, समझ नाई पायो आप। हम ई जरूर कहे रहेन कि हम्मै यह मेरवा दियो कि पूरे गांव मा वस केउ ना हुए, लेकिन हम खूबसूरती और सभ्यता मा कहेन रहा, लड़ाकू मा नाई। बनवारी भैया, अगर आपकी पत्नी आपका कहा नहीं मान रही है। हाँ तो? अरे तो इतना ध्यान से ना सुनो यार, केहू के नाई मानत ही, तो तोहार वाली काउ मानी? हाँ सही कहे यार, अच्छा बैठ। बैठी बनवारी भैया, कहूँ गैया मारे ना। अरे मारिन दिया, ई तो कवन हमरे घर के हुअस तई। अब ई कवन बात हुए? अरे अच्छा तै बैठ तो, मरकही नाई ही बे। कुर्सिया थोरक अत्ते कइ ले। उहै ठीक है परी। सुखवा यार, तोका तो सब पता है, हमार वाली सबसे खतरनाक है यार। हाँ, उ तो देखहिन के लागत है। अबहीं कल्हिया के बात हुए, सुन। डॉक्टर साहब, दांत पिरात है, दांत मा कीड़ा लाग गए हैं, वहका उखारे क है। उखड़ जाएगा, कोई बात नहीं है, बस 5 मिनट का काम है, सुन्न का इंजेक्शन लगाएंगे, उसके बाद उखाड़ देंगे। अरे डॉक्टर साहब, सुन्न उन्न के इंजेक्शन कुछ न लगावो, पैसा नाई है हमरे पास, वैसे उखाड़ दिया जाए। ठीक है, कोई बात नहीं है, वैसे उखाड़ देंगे। वैसे एक बात है, आप बहुत बहादुर महिला हैं। ऊ काहे? यही देख लीजिए, आप बिना सुन्न वाली इंजेक्शन लगवाए बिना ही कह रही हैं दांत उखाड़ दीजिए। कितनी हिम्मत है आप में, कितनी स्ट्रांग हैं आप। डॉक्टर साहब, दांत हमार नाई, हमरे मनसवा के उखारे क है। कीड़ा हमरे दांत मा नाई लाग है, हमरे मनसवा के दांत मा लाग है। अच्छा, अच्छा, तभी तो मैं कहूँ। चमड़ी चली जाए लेकिन दमड़ी ना जाए। बनवारी भले दर्द के मारे मर जाए लेकिन रुपया ना लागे। कोई बात नहीं, अगर इंजेक्शन नहीं लगवाना चाहते हैं तो लगेगा 300 रुपया। डॉक्टर साहब, आप बहुत रुपया मांगत हो। एक काम कीन जाए, आप दतवा हिलाई दिया जाए, दतवा हम उखाड़ लेबे, 40-50 लइ लिया जाए। ऐसा है, जब आप खुदे डॉक्टर हो तो हमारे पास क्यों आई हो? अच्छा डॉक्टर साहब, ई बतावा जाए, जैसे दांते मा कीड़ा है और यन्हे कुछ खाए का ना दिया जाए, तो कीड़वो तो कुछ खाए का ना पइहैं, तो कीड़वे मर नाई जइहैं? अब देखो, हम मर जाई, वकर चिंता नाई है यन्हे। ऐसा है बहन जी, अगर कहीं बीच में ये टपक गए तो? इनके जियो कौनो फायदा नाई है डॉक्टर साहब, ये धरती के बोझ है, बोझ। एक थरिया खाए लियत है, दिन भर घूमत है, संझा के फिर चले आवत है एक थरिया खाए। अरे तो हर कोई अपने नसीब की खाता है। ये हमार अन्न पानी खात है, नसीब के नाई, नसीब के घर तो दूसरे डीहे पा है। अरे नसीब हम किसी इंसान की नहीं, किस्मत की बात करते हैं। जो जिसके किस्मत में लिखा है वह वही खाता है। अच्छा, अच्छा डॉक्टर साहब, तो एक काम करा जाए, उखाड़ दिया जाए दांत, इनके 300 दे देबे हम। ठीक है, ठीक है, चलिए ऑपरेशन थिएटर में। अरे डॉक्टर साहब, दांत उखाड़े क है, ऑपरेशन नाई करे क है। अरे वहाँ जांच पड़ताल होगा कि कौन सा दांत उखाड़ना है, कौन सा नहीं। जैसे रोगी चाहे वैसे वैद्य फरमावे। चिरई के जीव जाए, लड़िका खिलौना। काव कहो बनवारी भैया? हम्मै तो लागत है तोरे कान के पर्दा फाट गवा है। बनवारी भैया, अगर हमरे कान के पर्दा फाट गवा है तो बताओ केकरे पास जाई, दर्जी के पास कि डॉक्टर के पास? केहू के पास न जाओ, 2 रुपए के सुई ले आवो और धागा लाओ, हम ही सी दी। तोहरे ऊपर भरोसा नाई है हम्मै। वैसे सुखे तू दर्जी के पास जाओ, पैसा कम लागी। बनवारी भैया, हमरे पास बालू पेरे के समय नाई है, चलित है आज हम थोड़े जल्दी में ही। जल्दी में है, उहो तै ससुर नहीं के, बेरोजगार सत्यार बतुआए लागत है तो लियावा झुराई जाए चाहे। जरूर कहूँ ते कौनो जुगाड़े में जात है। बनवारी भैया, घरे रिश्तेदार आ हैं, जाइत है वनही खरती पनीर लावे। सुखे भाई, कहा मानो बउरहा के, जवन है घर में दाल रोटी उहे खवाई दियो। और हम बौराहा कहित है तो बड़े जुअर कूदत हौ तू। अरे रिश्तेदार के चक्कर में बहुत ढेर नाई परे के चाही। ये मीठ मीठ बोलिहैं, चाय पानी पकौड़ी दबिहैं, पूड़ी पनीर खइहैं, वह के बाद तोहार बियाहो कराई दीहैं। ये तुहें सुखी नाई देखा चाहते, और बियाह करावे के बाद आशीर्वाद दीहैं, सदा सुखी रहो। अब तुही अपने दिल पर हाथ रख के सही सही बतायो, शादीशुदा आदमी कबो सुखी रहा है? नाही भैया, वैवाहिक जीवन देखही में खूबसूरत लागत है, एकदम से जैसे उत्तराखंड, लेकिन वहमा आपदो बहुत है। कब सुअवा रहो भूस्खलन होइ जाए, वही के साथे बहि जाओ, कौनो पता नाई है। हाँ तब का, तई तो जनते हैं यार। लेकिन जाई लई आई यार, सौभाग्य के बात है। अब कहाँ किए केकरे हियाँ आवत है, अब केहू के पास टाइमिये नाई है। पहिले से ज्यादा सुविधा है लोगन के पास, पहिले से कम काम करे के परत है लोगन का, लेकिन टाइम हइये नाई है केहू के पास। जनतेउ नाई, ई मोबाइलिया ज्यादा टाइम खात है। रील अगर चालू कइ दियो ना, तो हटावा करो, हटावा करो, कवन काम करे के भुलाइन जाबो। ई रील के चस्का बड़ा खराब हुअत है यार, सही कहो। रीलिया यही मेर रहत है ना, ऊपर से देखा तो कितना हसीन है, अंदर से देखा तो गड़बड़ मशीन है। ऊपर से देखबो थंबनेल खूब बढ़िया लगाए रहिहैं, और जब प्ले करो तो बेकार रही पूरा। सही कहे यार, हमहू ना चाह के भी प्ले कइ दिए के परत है, और जब प्ले करो तो सब गुड़ गोबर मिलत है। जाई भैया, नाई तो यार देर होइ जाई तो पनीरियो नाई मिली। अरे रिश्तेदार आ हैं तो थोरे के नीक कपड़ा पहिर ले। हाँ, हरदम भटियरवेन घत फाट पुरान लादे रहत है। जनतेउ नाई बनवारी भैया, फाट पुरान पहिरे रहउ ना तो दुकानदारवे पैसावा थोरे कम जोड़त हैं। अरे अब पैसा बचावे के चक्कर में भिखारी बन के जाबो का? पैसा कौड़ी लाद के न लई जाबो, कुछ साथे न जाई। तोहरे मुँह से ई बात शोभा नाई दियत है बनवारी भैया। अबहीं वही दिना भौजी के एतना करियर बुखार चढ़ा रहा, तू अनके लगे बैठा रहेउ। इत्तेफाक से लाइट चली गई तो तू मोमबत्ती जलायो और कहो भौजी से कि हम जाइत है बाहरे देखे कि लाइट काहे चली गई। और हाँ, हम जाइत है, अगर तू मरे लाग्यू तो फूंक दिहू मोमबत्ती, बुझ जाई। एतना तो तू कंजूस हयो। अउ तू सरऊ वही दिना डुमरियागंज जात रहो, राही में जवन नदी परत है, जौने बस में तू बैठ के जात रहो, उ बस वही नदी में गिर गवा। तो इत्तेफाक से तू बच गयो। सब ऊपर वाले के लाख लाख शुक्रिया अदा करत है कि भगवान बचाए दिहो इनका, बहुत नीक किहो। अउ तू ससुरऊ, तू कहत हो कहाँ गे कंडक्टरवा, हमार 3 रुपया बढ़त है, अबहीं दिहिस नाई। देखो, हिसाब तो हिसाब हुअत है। हमार आदत है, अगर 1002 रुपया भय तो 2 रुपया पहिले लइ लीत है। काहे से 1000 बाकी रही तो कबो कह सकत हो, भैया 1000 बाकी है, कहिया देबो? और कहूँ 1000 दई दिहिन तो 2 रुपया कौने मुँहे मंगबो? तोहरे एतना मक्खी चूस, सीधा पिसान लालटेन लइके हेरबो तो नाई मिलिहैं। तुहू तो वही दिना तोहरन के शादी के सालगिरह रहा, भौजी कहीं ऐसन सामान लावो कि पूरा कमरा भर जाए आपन। तू मोमबत्ती लायो, ओका जलाई दिहो, लाइट बुझाई दिहो, कहो देखो, देखो झिनकू के अम्मा पूरा कमरा भर गए रोशनी से। अरे तो जहाँ 2 रुपया में काम हुअत है, वह 2 लाख खर्चा करे कवन मतलब? मने वही दिन एक ठो अंधा भिखारी रहा, ऊ भीख मांगत रहा। अरे तो भिखारी भिखिया ही न मांगी कि तोहरे साली का रिश्ता मांगी? हाँ, तब कहते ओकर पक्षपात ज्यादा लियत है, काहे से कबो कबो तहू तो मांगत है। तुही से तो सीखेन है। कवन चीज? मने हम भीख कहिया मांगेन है रे? अरे हम तमाकू के बात करित है, तमाकू खाए का तुही से तो सीखेन है। हम कही तै कब देख लिहे हम्मै भीख मांगत? अरे हमहू कहूँ केहू से तमाकू मांगत रहेन होई, उहे देखे होई। लेकिन तुहू एतना गिर जाबो, हम कबो सोचे नाई रहेन। वह अंधा भिखारी के कटोरा में तू 2 रुपया के सिक्का डार के वो 5 वाला उठाई लिहे वाए। तब ऊ अंधा भिखारी कहत है, हे भैया, आन्हर नाई हई हम, खाली करिया वाला चश्मा लगाए ही। ई जवन तू करत हौ ना, ई कुल कइके छोड़ दिहन है हम। रख 5 के सिक्का हमार। अरे यार, लेकिन गजब नौटंकी बाज रहा है यार ऊ। हम तो टेस्ट करत रहन कि सही मा आन्हर है कि चूतिया बनावत है सबका। हम तो पहिलवै जान गए रहन कि फराड है ऊ, लेकिन का करबो भइया, कुल करे के परत है पेटे खरती। अगर ये पेट ना होता तो किसी का किसी से भेंट ना होता। सही कहो बनवारी भइया, तोहार दिल दिल दरिया है, बाकी सब भले समंदर हुए। वैसे सुखे सकल खाली तोहार बहुत गड़बड़ है, बाकी मुस्कान तोहार एक नंबर है। अगर तू स्माइल दे दियो ना तो केउ भी मर जाई। अरे सुखे काका, चला चलते हो हमरे घरे तो। का करे बे, भंडारा वंडारा है का? अरे नाही यार, एक ठू मूस मारे के रहा तो तू मुस्कुराई देबो तो ऊ मर जाई। का बताई, हजारों कमीना मरा होइहैं ना, तब जाई के ई पैदा भय होई। बड़के बप्पा अपने कहो है, इनके मुस्कान बड़ी प्यारी है, अगर ये स्माइल दे दिए तो केउ भी मर जाई। तो हमरे घरे एक ठू मूस बहुत तंग किहे है, रतिया भर दौड़त है खड़बड़ खड़बड़। तो वही का मारे के रहा, चला चलतिन यही लागे तो नीक रहा। जाओ भइया सुखे, ड्यूटी बड़ा करियर लाग गए है तोहार। ई है अइबहा, यका थोरे दुखे नाई मारत ही दखिनहिया। अरे तो जब मारत ही अन्है ना, तो मरे और जिए का नाई डेरात ही, लेकिन तबौ यनके आदत सुधरत नाई है। अरे कलुआ में कौनो कमी नाई है, एकरे आदत में कमी है तो का भय, आदत तो कब्बो सुधार लेई ऊ। हाँ तब का बतावो, अब भगवान यनके घतन घड़े तो बनाए नाई है कि ऊ सुधरे लायक नाई है।